ए अम्मा, चलो ना घरे, कुछ दइ दियो, भूख लागी अम्मा, चलो ना। जहाँ खड़ी है, वहाँ चुपाई मार के खड़ी रहो। ए, पेटे में हरदम आग लाग रहत है, हरदम ददई। ए ललका बहिनी, यस काहे कहत हिउ लड़कवा का? अरे भुखान बा, कुछ दइ दियो, काहे डांटत हिउ बहिनी? अरे जीजी, इन्हीं सबके पीछे तो हम दिन भर सती रहित है, सारा दिन इन्हीं सबके पीछे हमार बीत जात है जीजी। अरे जीजी, का भवा बहिनी, लड़का होबे करे, पीछे हमार पूरा टाइम निकल जात है। अपने ताई तो हम एको मिनट निकाले नाहीं पाई जीजी। सारा दिन बनाओ, खवाओ, ई मांजो, धो, ई करो, ऊ करो, ऊपर से बूढ़ा बुढ़ऊ अलगे सुनो सहो जीजी। अब हमरे बस के नाहीं है, बहुत कचाई गए हैं जीजी, हम बहुत कचाई गए। इहे जीव कहत है कि बस हम घर दुआर छोड़ के निकल जाई अब। अरे बहिनी, यस काहे कहत हिउ? अरे का होइगा, सबके घर में काम काज रहत है बहिनी, कचावा नाहीं जात। अरे नाहीं जीजी, तू नाहीं जानतिउ। अरे हमें दुई रोटी सुकून के नाहीं बदा होत कि दुई रोटी हम सुख से खाए लेई और आराम कइ लेई कि अपने बारे में हम कुछ सोच लेई। सारा दिन उहे कचाइन, सारा दिन उहे कचाइन। सास के अलगे दुनिया भर के रहत है, ओका सुनो, और लड़के अलगे भूजत है। सारा दिन उहे बनौते खवावत रहि जाइत है जीजी। और इनका सबके पेट नाहीं भरत जीजी, पेट नाहीं भरत। और एक जने वह हैं, जे कमाए गए हैं दिल्ली बम्बई, वो तो जीवन भर दिल्ली बम्बई कमात हैं, लेकिन अटै नाहीं पउते जीजी, अटै नाहीं पउते। राम धे जीजी बताइत है कि हमरे बुढ़िया के पेट होए कि कुआं, भरबे नाहीं करत। बहुत जीभ लंबी बा, बहुत लंबी जीभ बा। ई बनाए दे, ऊ बनाए दे, ई खाए ले, ऊ खाए ले, लेकिन पेट नाहीं भरत बुढ़िया के। और उनके जने जे पूत हैं, और फोने करिहें त फोने पे कहिहें हमें, "हमरे अम्मा के ध्यान राख्यो, हमरे अम्मा के नीक नीक बनायो खवायो।" अरे आग न खवाए दे उनके अम्मा, पेटवे नाहीं भरे जानत उनके अम्मा के। अरे बहिनी, बुढ़िया के तो ना कहा, बूढ़ा के तो हमरे उहे हाल है दादा। सारा दिन करो, तब मुँह नाहीं सोझ रहत बूढ़ा के, ऐंठे रहे मुँह। नाहीं जीजी, अब हम बहुत कचाई गए हन। अब की तो बूढ़ा रहिहैं घर में, अब की तो हम रहब। अब हम फोन कइ दिहन है उनके लगे, आवे उनके पूत राम, देखें अपन महतारी बाप, और हमरे बस के अब नाहीं है। हम चली जाब अपने नैहर अपन लड़कन लइके, लेकिन अब हम इनके महतारी बापे के हम नाहीं देख पाइब जीजी, हम नाहीं देख पाइब। अरे नाहीं बहिनी, घर दुआर छोड़ के नाहीं जावा जात। हमहू तो देखो, उहे कुल करीत बा, उहे कुल सहित बा, कहूँ घर दुआर छोड़ के जाइत है? और केहू अपन घर दुआर छोड़ के जात है? और चुपाई मारो, ऐसे करो खाओ, और केतना दिन जीहैं बूढ़ा, केतना दिन जीहैं? अरे 2-4 साल जीहैं, बहुत जीहैं। और चुपाई मार के रहो बहिनी, रिसियावा नाहीं जात। अरे हमार जीजी, तू 2-4 साल के बात करत हिउ। अरे अब हम 2-4 दिन ना रह पाइब। जई बुढ़िया के साथे हम 2-4 दिन रहब, त ई हमही के सरगे भेज देई। अब हम नाहीं रहब जीजी, ना, ना, बिल्कुल नाहीं दादा, हमरे बस के नाहीं है बुढ़िया के साथे रहब। अरे बपई। अच्छा त ई बताओ, तू रिसियाई के जाबू अपन घर दुआर छोड़ के, केतना दिन नैहरे रहबू? जीवन भर पार करिहैं तोहार भाई बाप, हैं? जीवन भर करिहैं? अरे केहू के भाई बाप नाहीं करतीन जीवन भर पार, त तोहार कैसे कइ दइहैं? आ जौन घर दुआर छोड़ के जाती हो, यहीं बदा होई। और जाओ आओ ना कहूँ, चुपाई मार के रहो, और ठिकाई जाई धीरे धीरे सब बहिनी, ठिकाई जाई। अरे जीजी, कवन मेर से रही, हमार जिंदगी एकदम नरक होइ गवा, नरक जीजी। वो एक जने कमाए गा हैं, सबके मर्दे कमाए जात हैं, मनी आर्डर मेहरारू के लगे भेजत हैं। हमरे एक जने कमाए जात हैं, त मनी आर्डर करिहैं त अपने महतारी बापे के लगे जीजी। एक एक रुपया के तरसी जाइत है जीजी, एक एक रुपया के तरसी जाइत है। और वो बूढ़ा जौन है, अपना बहरे न बहरे चाट फुल्की मंगाए मंगाए चाट लइहैं, गोलगप्पा खाए लइहैं, जौन जीव करे तौन खाए लइहैं, मंगाए लइहैं बहिनी। और हम जानिन नाहीं पाइत, हम अंदर घर में कामे करत रहि जाइत है, तरस जाइत है जीजी, एक एक रुपया के हम तरस जाइत है जीजी। कवन मेर काटित है, हम ही जानित है जीजी। हाँ बहिनी, ई काव कहत हिउ? मने तोहार बूढ़ा एतनी जीभ चटोर दादा, एतनी जीभ चटोर कि फुल्की, टिकिया, चाट, चाउमीन मंगाए के बाहर में खाए लेत ही। अरे मोरी मैया। और का जीजी, मने का छोट मोट बाती से हमार जीव जरत बा, हम एकदम झुरान चली जाइत है। छोट मोट बाती पे नाहीं हम रिसियाई जीजी, ऐसे ऐसे बात रहत है। अब बताओ, केह के जीव ना जरे? सास बाहरे फुल्की, गोलगप्पा, चाउमीन, चाट खाए ले और घर में पतोह लल्लाए, ऐसो कहूँ होत है जीजी? नाहीं बहिनी, ई तो बहुत गलत काम है बहिनी, ई तो बहुत गलत काम है, ई सहे भरे के नाहीं है। ई तो मने यस केहू करत है। अरे, जहाँ तू दुई ठू खातू, तहाँ पतोहिया के एक्के दइ दियो, जहाँ तू चार ठू खातू, तहाँ पतोहिया के दुइये दइ दियो। लेकिन बहिनी, अब ई तो नाहीं नीक काम हुए, बूढ़न के तो बिल्कुले नाहीं नीक काम हुए। तो हे बहिनी, काहे नाहीं तू पिंकी के बप्पा से बतुआतिउ? ई कुल कहे के चाही मने तुहें, तो वे कुछ अपन निकारे एह के रस्ता। काव करी जीजी, काव उनसे कही, वह तो और सुलगावे लायक हैं। अरे वही जो हमरे कहे सुने में होते जीजी, तो हमारी ई दशा होत? ई दशा नाहीं होत। हमहू रानी बन के राज करी जीजी, रानी बन के राज करी। ए अम्मा, हाली। अब चलित है, देखत हउ एक जन के जीव निकरा जात बा भूख के मारे, मरी जाती हैं खाए बिना। और चलित है जीजी, काल फिर आइब तब बतुआब जीजी, ठीक है ना? हाँ, हाँ बहिनी, जाओ लड़कवा खाए के दे दियो, भूखान बा लड़कवा। ठीक है, फिर काल मिला जाए तब बतुआवा जाए बहिनी, और परेशान ना हो, हंसी खुशी से रहो, सब ठीक आई जाए। अच्छा, सब ठीक हो जाए। दीदी, बहिनी, भैया, भाभी, चाचा, चाची, अगर आप सब लोगों को मेरा वीडियो पसंद आया हो तो प्लीज लाइक करें, शेयर करें और हाँ, सब्सक्राइब करना बिल्कुल भी ना भूलें। Please, please, please.